अरे, लोकेशन पे तो आए गवा है। हाँ, हाँ। अब यार, पहली बार तुम हमका लेके आए हो अपने गिरोह मा। देखे थे लोकेशन शांत लागत है, कि ड्रोनवा उड़ाई लियो। पूरे गाँव में भरमड़वा होइन गवा है। भरमड़वा होई गा है, जिधर जिधर आदमी जागत है तो पता है। तो पता है। और जिधर जिधर सोवत है उधर उधर उड़ाई लियो, माल ताल लूट लियो। आज काम ज्यादा करे के है। यार भैया, तुमरे दाढ़ी में हाथ लगा दी, तो इतने नान नान लड़का के दई गदवा, ठंडी में बाहर कमाए जाए के न पड़े। दाढ़ी हो भैया, हमरे है। अरे दाढ़ी ना है, मतलब मालिक जामत है, रोआ में हाथ लगा ली तुमरे। ठीक, कमवाए दो हमका 2-3 लाख रुपया। भला दो लौंडन के डायपर तो पूरे ठंडी भरे में आई जाई। हत्ता होई, 2-3 लाख होई। तो उतरो फिर, यह कैसे उड़ा दी? उड़ा दे, उड़ा। हाँ? देखा जी, उड़ाओ। वो दे, वो दे, वो घर पे। ऐसे मोड़, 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 मोड़। अरे, ऐसे, ऐसे घुमा, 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 ऐसे घुमा, ऐसे घुमा, घुमा। अरे, देख, देख, माल है, माल है, माल है। ऐसा है, तुमका कुछ आवत जात ना है, ठीक है? हम एके डिग्री किहे ना, इका हमका देव, हम उड़ाई। डिग्री ना की हो, अनुभव हो गया। रोज तुम चोरी करत, हम पहली बार आए तो। अरे हाँ, वह बात जान लो। ले उड़ाओ, देखो, ये घर पर जूम करो। कर जूम कर, अरे सब सोवत है बे। अरे बाप रे बाप, सब सोवत है। ओफो, तो मालदार घर, अनाज है बे। अनाज का करबे, सोना चांदी नहीं घर में, देख के तुम मेहरुआ जेवर पहिरे। सोना का, सोना चांदी का दी बिल्ला का देख के दी। खोद लिया बे बिल्ला सिल्ला सब। चलो ठीक है। हाँ, चलो। अरे बाबा, का है, का है, आफत का है अत्ता? आफत का है, अत्ता, आफत का है, का बात हो गया बाबा? अरे भैया, उनके जोखना के रहे हुआ, बुरो ले चोर आए हैं, सब लूट लिए, कुछ नहीं रखी। जोखना के रही है? हाँ, जोखना के रहे हैं, कुछ नहीं रखी। हाय बचाओ, हाय बचाओ, आए हैं तुमसे बचाओ। तो चली हो? हाँ, चलो भैया, चलो। चलो। अरे जोखना घर पर आए रहा है? अरे भैया, रहा है वो जोखना, उके तलवार धई दीन नटी पर यहाँ। तो चली? हाँ, चलो, जाको चल के। चलो, बोलना के रे, पहले बताए, चलो, जल्दी चलो। चलो, जोखना के देखियो के का हाल होई है। चलो भैया, ओके तलवार धई दीन है। चलो, चलो, चलो। चलो, जोखना के रहे, पूछे ले कौन मेर के चोर रहा है। चलो, पूछे ले भैया। चलो, चलो। हाँ। तुम तो भाई कह रहा, हम देखा नहीं रहा। चलो। बताओ हाल सर, साथे बलाए के लावा है, तो छोड़ के साथ भाग गवा, अभी तक लौट के ना आवा, कहूँ पकड़ाए तो ना गवा। लेकिन नाही भैया, पकड़ाए वो न जी, बहुत बड़ा खिलाड़ी है, वो न पकड़ई, वो तो कुछ दिन से चोरी करत है, मान लो 4-5 साल से करत है, अब ड्रोन चोरी करे लाग है। अरे, एक्के चोरी में ड्रोन बढ़िया 1,95,000 के खरीद लावा रहा है। लेकिन हम पहली बार आए न, उससे कोई मतलब ना आए है। चोरी तो हमहू करब, वो जौन ड्रोनवा में सीनिया हम तो देखे न लिया रहा, बड़कवा घर जाए जेवर बिल्ला में ऐसे जेवर काढ़े के रहा है, ख्वादे के रहा है, हाँ, सोना चांदी। चलो, हुआँ चली तो धीरे धीरे हम। कौन फकीर के घर है सर? सब ना भूसा, भूसा सूसा भरा पड़ा है, कुछ ना, ना देखात है, जेवर ओवर काम में नहीं। अरे, मोबाइल, वो आईफोन, बाप रे बाप। अरे, हमका लागत ही रसिया आदमी है। अरे बाप रे बाप, एक आदमी के घरे तीन तीन मोबाइल, सब चट मोबाइल है, एकदम चट। ओहो, 1 किलो माल हो गया रे बाप। ठीक है, जुगाड़, ठीक है, जुगाड़, ठीक है, ठीक है। बाल बच के निकल ले, 1.5 लाख के काम होई गया। चोरी में जो धराए जइहो, तो वो पता ना लगा दिनेशवा के, तो दिक्कत होई। यार, इतनी मोबाइल लाग रहे ना, आईफोन है ना, अल्ट्रा है ना, रेडमी वाला है, तीन के तीनों को उठा लीजिए का? जोखन भैया, ओ जोखना। ओ जोखन। कहाँ है? निकल रे। अरे भैया जोखन, ओ भैया जोखन, कहाँ होइगा भैया? आय दादा, बर्बाद होइ गए। किडनी बेच के मोबाइल लाए रहे, वहाँ मोबाइल सब उठाए ले गए। आय दादा। जोखना किडनी बेच के यहाँ मोबाइल लिहिस रहा, आईफोन अल्ट्रा। हाँ। बताओ, कई गायब होइगा, अब का होई? का होई? जोखना बर्बाद होइगा। बर्बाद होइगा। ये संगे दुर्वन उड़ात रहे, उन्हें चोरवा आए लूट लिहिन भैया। जोखना बुलाए दो। आय दादा, बर्बाद। अरे चुपाए रहो, कोई बात ना है, एक किडनी तो बचबे किहिस है, फिर ले लिया हो आगे चल के आईफोन। आय रे। अरे एक किडनी बची है, वह बेच लिया, अब तो कस के चलबे भैया। तो अब ये रह गया है, 6 करोड़ वाला बेच दियो। ये सब चिल्ले हुए हैं, रोइहे बहुत, और होलिया न बताए कौन के चोरवा रहा है। सही बात है, इसे ब्याह करी, हाँ। छत्ता पीट गया। हाँ, छत्ता पीटा था। अरे बाबा, जब हम यहाँ आए रहे तो सब लूट गया रहा, बर्बाद हो गया रहा, कोई रहबे ही नहीं। हाँ। अरे बाबा, हम देखे रहे ड्रोन कैमरा वाले के, हियाँ हियाँ ले बार लटकत रहे, बड़े बड़े रहे, वो हियाँ हियाँ लटकाए रहे। हाय बाबा भाई, चारू हाय रे। अरे बाबा, हमार दुकान वैसे खुली परी है, हम हियाँ चले आए हैं, जोखना क सामान गायब होइगा, हमरो गायब हो देख ले, देख ले, देख ले, देख ले, चलो, सही बात, चलो। हम जले पहुँचबे तले का पता उठाए लई जाए। I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do, so instinctive and so passionate. Every word I move, so descriptive, like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness. A reflection of the emptiness. तो बाबा, हम अपनो दुकान देख ली, का पता चोरी वोरी होइ गया हो। चलिए देख लिया हो, गया हो। हाय दादा, हमार पैसा वैसा सब चोराई गे। हाय दादा, सब बैटरिया वैटरिया के पैसा निकाल गए। हाय दादा, सब बैटरिया उठाए ले गए, अब कपड़े सपड़े सब फोड़ गए। हाय, हाय दादा, सब गायब हो गया। दादा, बचबै ना, खपड़ी सपड़ी सब फोड़ डरबै, हमार पैसा वैसा सब उठाई गए। ए, जोखना, ए, जोखना, उठ रे, उठ रे, उठ रे, चोरी होइ गए, उठ। अरे चलो देखी, आवर है वो हमरे यहाँ, तबीयत खराब है, लेकिन चले के परबे के। चलो। चलो भैया, देखी। हाय दादा, हमरो सामान गायब हो गया। अरे, हमरो सामान चोराई गवा गए रहन, हुआँ पैसा कौड़ी सब उठाई सब गए उठाई गवा। हमरो। अरे दादा, अरे, काहे चोरी होइ गया? तो सब पैसा के पेटरिया गायब होइ गया, उमा हजार हजार रुपया रोज डेली जमा करत रहा, तत्ता पैसा सब उमा धरा रहा। तो चिन्हे ना रहो, कोई ले गवा? अरे, का जानी, हमका लागत है वह वाला जौन लंबा लंबा लटकत रहा, वह ले गया है। अच्छा। अरे, अरे बाबा, हमारा सामान, पैसा सब गायब हो गया। ओए भैया, गम खाओ। अच्छा, गम खाओ, पैसा फिर से चलता है। अब इनका अपन दुकान देखो कौनो मेर, फिर कौन उपाय है? बस दे, वैसे बात चले वाला। बस दे, बस दे, बस दे, बस दे, हेलो गाइस, अगर वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिए, चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर लीजिए। और यह वीडियो बनाया गया है जो न्यूज़ वाले हैं और सोशल मीडिया पे बहुत ज़्यादा इसका ट्रेंड वायरल हो रहा है कि चोर चल रहे हैं। हालांकि अभी हमारे यहाँ ऐसा नहीं हुआ है। तो दोस्तों, एक काल्पनिक है एक हिसाब से, और एक हिसाब से न्यूज़ वालों के हिसाब से सही भी है। तो आप लोगों की क्या राय है इस पे, कमेंट कीजिए।